रखा अंगूठा पे। हाँ भाई, देश के निपोरा लागत है। जब घर से जब आए, चार दाँ दौड़ दौड़ आवे जाए। अरे दादी, केवाईसी होइ ना पउबू तो राशन ना पउबू। अरे घामे में ही भूजी डारत है, बतात है। अरे भैया, जल्दी लगावा, चक्कर तो होई धान लगवाओ जाए का। लगाओ यार, अंगूठा लगाओ जल्दी। शांति नाम है ना? शांति। नमस्कार कोटेदार साहब। नमस्कार, नमस्कार। ले, होइ गया, जा, होइ गया भैया। कैसे अंगूठा लागत है? अरे, केवाईसी होती है यार। हाँ। पेपर में ना देखे हा? नहीं, पेपर में देखी तबे तो आवत है हम दौड़ के। हाँ, तो वही यार केवाईसी होती है। तो केके केके लागे? जितना जने राशन कार्ड में होइहैं, सबके लागे भैया अंगूठा। तो मेहरारू लावे के परे? सबका, मेहरारू होए, महतारी होए, सबका लावे के परे। गजब जुगाड़ लगाए यार। कोने कोने से घूंघट वाली मेहरारू निकरवाए निकरवाए लाग देखत है, अंगूठा लगवावत है और साथे अंगूठो दबावत हो गया। अरे यार, ऐसा आरोप मत लगाइए भैया, हम लोग जो सरकार दिया है आदेश, उसी का पालन कर रहे हैं।